घरे के, जमीन के, अर्तन बर्तन, सोना चांदी जितना बा, सब हमार बंटवारा कर दे। ए, उठ, उठ। काहे के बंटवारा, हाँ? सुन, ये घरे में बड़ा के है? आप बड़ा हैं। हम बड़ा ही ना? हाँ। तो बंटवारा ते करवा सकत है? हाँ? तोई लुगाई घरे में का गुड़ खिलावत है? का गुड़ खिलावत है भैया? जब से आइस ना, तहिका बदल देहेस। अम्मा बाबू कितना बात करती है, हाँ? जब देखो घर बंटवा दे, घर बंटवा दे। तै का चाहत बताओ, घर बांटा जाए? हाँ, बांटा जाए, हमार हिस्सा दे दिए बस, और का? हम एक में ना रहब, हम अलग रहब। घर बंटवा, घर बंटवा। अरे, तू हमको काहे मारता है बाप, भैया? हमरे सामने हमार बेइज्जती करावता है। तो का सारे पाले पोसे, हाँ? हाँ। दुनिया सराद तू करा था, का करा तू आजकल? अय्याशी करा, दारू पिया, कोर्ट कचहरी तोरे कारण हम घूमे। आज तू हमका आँख फाड़ फाड़ दिखाता। हम कुछ नहीं फाड़ दिखाता तू। तो दोनों जने तैयार होइ गए, अबे तो बसो नहीं आया है, कैसे चलबे? अरे बूढ़ा, हम सबे तो देखा बुढ़ाइन गया ही, हमका बूढ़ा बुढ़ऊ के पूछे वाला है। बसा बुकिंग है, देखा भगवान के अगर दर्शन बदा होए तो केहू न केहू चले आए बुलावे। ई तो सही कहा था। अब तो लड़कन बच्चन को बियाह देख लिए, नाती पोता के देख लिए, पतोहुअन को देख लिए, बस एक इच्छा है भगवान के जाई अबकी दर्शन कइ ली बस। सही बात बूढ़ा, चार दिन के जिंदगी है, दुइ दिन के जिंदगी बिताए देहे यही, दुइये दिन का है, सोचा तही भगवान के दर्शन में अंतिम दिन बीते। छोटका। हाँ दीदी। बिट्टी कपड़ा रखे के बाद ना, हाँ दीदी। काकरू बैग रख दो, ठीक है? हम तो काम से जाते हैं, ठीक है छोटका? ठीक है दीदी, हम इतना काम कंप्लीट करा है। जब देखा तब हुकुम डोलाए, कतौ बैग धइ दे, कतौ ई धइ दे। हम जाना दुलारी नहीं अपने घरे के जो ना, जब देखे छोट है, बड़ी है तो हमका हुकुम डोलाए रहती है माँ जो ना, हमार कौनो इज्जते घर में नहीं बाटे। लगता सब शादी कपड़ा हमें। बोला दिन ही लेट हो जाबे, गेहूं धोवे के बाटे। छोटका कह देते, छोटका अपन कपड़ा सब धुलिए उलिए। चलते हैं अब और काम देख ली। छोटकी। हाँ दीदी। जब देखा तब काम है काम, इनसे तो हम उबियाए गए ही जो नाती। अभी हमसे चले चलाए ना जो नाती। जब तक अभी घरे के बंटवारा ना करा दे, तब तक हम चैन के नींद सोब ना। देखित कहे बुलावती हैं। छोटकी। हाँ दीदी। पता है छोटका? हाँ दीदी। कपड़वा धुल दो तू। हाँ दीदी। तो हम गेहूं बना ली, तबे तू नहीं नबेली यहाँ। अच्छा दीदी। घरे के काम करा। ठीक है। हम थोड़ा बाहर के काम करें। जाए, आप बाहर काम कर ले, हमें का संभाल लेते हैं। हाँ, ठीक है, करा छोटका। बड़ी ही बड़ी तरह रहे, जब देखा तब हुकुम। हमारे से कोनो चार दिन आवत जा, कोनो इज्जते नहीं बाटे घरे में। हम ऊपर नहीं है, सबसे दुलारी यही जो ना। अब हम बड़कई दिखाउब, छोट भले हम बड़कई अदा दिखाउब आपन जो ना। कैसे काम, जब देखा तब कपड़ा धो के, तब ई कैला, ऊ कैला। अम्मा बाबू। हाँ बेटवा। गया नहीं का दर्शनवा? अरे बेटवा, बस्सा ही नाही आए। अच्छा। हाँ। जानू, जानू, अरे का भा डार्लिंग, काहे मुंह फुलाए अहा? चला जाए बस यहाँ से, बोले जिन। अरे का भा, हमसे कुछ गलती हुई का? जाके अपने भौजी से पूछ लेव नहीं। भौजी से? हाँ। का भा? वो नहीं सब करावत ये है। जब तक ये घरे में दुई चूल्हा हो ना जाए, तब तक तोरे घरे ना रहब, हम नैहरे जाती है। अरे भैया, काहे गुस्सान यहाँ? हम नहीं कुछ जानी, हम कुछ सुनब ना, हम ये घर में एक मिनट ना रहब। काहे का बतौबू हमका सीधा सीधा? जाके अपने भौजी से नहीं पूछ लिया। भौजी से? अरे तू ही बताए दे जानू। का हमका नौकरानी समझ ले का? हम अपने घर के दुलारी यही जो नाती। जब देखा काम है काम लगाए रहती जो नाती। हमसे कार उतना होए ना जो नाती। अच्छा। जब दू चूल्हा करा दे तबे हम घर में रहब। अरे नहीं जानू। तोहरे लिए तो हमार जान हाजिर है। ऐसे थोड़ा होत है जौन आथे। तो अच्छा, ठीक है जी, गुस्सा जिन, ठीक से बैठा। पहले बंटवारा करा दे, तब तोहरे साथे हम रहब। बंटवारा हम कराए देबै, मगर तू छोड़ के हमका जाऊ जिन। चला अम्मा बाबू से बात, यही लगते बंटवारा करावा। तो तोहरे लिए तो जान हाजिर है। ठीक है ना? हाँ। चला। चला। बेबी। अरे, कहाँ रहा अभी ताईं? मैं? हाँ। हम पार्टी में गए हैं। भोजन वोजन नहीं करे क्या का? खाना खाए का है ना? अच्छा, तोहार डेली खाना बाहर होत है। फूल का सुन दीजिए। हाँ, अच्छा बाटे। जाते मम्मी बाबू खाना दिए। अम्मी बाबू नहीं, पहले हियाँ बैठा। का बैठे हियाँ? जब आए ता अम्मी बाबू, अम्मी बाबू चालू हो जाते हैं। काम न करी फिर? देखा बेबी, तू अगर काम करत हो ना, हमका बहुत तरस आवत है, समझे ना? ज्यादा काम जिन करा करा। बगैर काम करे गुजारा है का? गुजारा है ना। कैसे गुजारा, बतावा? अरे तू जिन काम करा करा, बल्कि हम काम करब। अच्छा, हम काम करब। और रहत है कहाँ दिन भर? पार्टी। पार्टी में रहत ही, बहुत मजा आती। हम काम करब, ताम कहाँ से है? एक काम भी कह देब करे कि तोरे बस के को नहीं है। सुना, एक काम करा करा, देवरनिया पूरा कमवा दे देवा करा और हम तुम लिया चला पार्टी करे। देवरनिया? हाँ। बहुत नखरेली मिजाज के, देवरवा छोटकवा ना, हाँ। ता छोट भाई, जौन खोपड़ी पर चढ़ावत है कि पूछा जिन। अच्छा। तो कुछ बोलत नहीं है, बड़े के नाते होए चला गदेला ही, बाद में सही होई जइहें। सुना। हम जानते हैं ना, घर के बंटवारा ना होई जाए, बहुत नखरा दिखावत है। का बात करती हो तू? औ का, जौन देवरऊ है ना, जौन कहा तो उतने वही करत है। अरे देवरनिया होए गुस्से वाली, नखरे वाली, लेकिन हमार छोटका भैया है ना, अरे वो तो राजा मनइया, समझत है नहीं समझत है? लेकिन तू उतना विश्वास ना कर अपने भाई पे, जब शादी नहीं भरी तब सही रहन देवरवा। एक बात बताओ। अब छोटका सही ना बाटे, बहुत नखरा दिखावत, मालूम नहीं हमरो कौनो बात ये ना सुनत। छोटका भैया? और का? अरे तोहार छोट भाई, हमार देवर। सुना, देखा, ये कलयुग है, समझत है ना? हाँ। हियाँ जल्दी शादी विवाह होए के बाद में सब घर टूट जात है। लेकिन सुनो, एक बात, तू पढ़ी लिखी है, शिक्षित है, है ना? समाज में कैसे रहा जात, कैसे उठा जात, कैसे बैठा जात, तोका सब कुछ पता है। हमका पता बा ना, हाँ। लेकिन उन तो पढ़े लिखे हैं, उनका ना पता बाटे। अब अच्छा, अम्मी बाबू भूखान, हम चलते थोड़ा खाना दिए। ये रुका, जब हम आए थे ना, तू भागत रहा थे। आ जब हमका टाइम रहा था ना, तू भागत रहा था। सारा दिन पार्टी, सारी रात पार्टी। चलो, हमका जाके खाना दे। रुका पहले, 2 मिनट रुका। कहाँ जाई बतावा? कहाँ जाई बताओ थी? ना रुक जा, थोड़ा बातचीत कर ले, ओकरे बाद चली जाओ आराम से तू। हम रुकब ना, हमका जाए दे, मम्मी बाबू घुरावत हैं। मम्मी तो खरीद, हम चल जाओ खाना, समझ गया? तू कुछ ना देबा, छोड़ हमका। अच्छा सुना। हाँ। बोलो। कल एक पार्टी है। कहाँ? ये मतलब लालगंज के पास में है। अच्छा। तो कपड़ा पहन के तैयार हो, तो कल लिया के चला। हाँ, चलो ठीक है, अभी मम्मी बाबू जाते खाना दिया है। अच्छा, ठीक है। चला, मम्मी बाबू से का बतला टाइम नहीं मिलता। हमहू चली? नहीं, फिर का करबे? चला। चला, आज देख ले छोटकी के तेवर कैसे बाटे, फिर समझ में आ जाए तोरे। सुना, तू चला, हम आवत है, ठीक है? फिर बहानाबाजी। समझा करा बेबी। चला, अच्छा, ठीक है, चला, ठीक है, हम आवत देखत है कितनी देर में हुआ। हाँ। ले अम्मी बाबू। खाए ला, हम आवत है। अम्मा बाबू, तुसे एक बात कहे का है। बोल। अब ये घरे में हम एक न रहब, हमार हिस्सा अलग कइ द्या, बंटवारा कइ द्या। किसके बंटवारा है ये गाड़े? हाँ, किसके बंटवारा? हमार हिस्सा अलग कइ द्या ना, हम बंटवारा चाहिए, हम आपन मेहरारू अब अलग लेके रहब। 2 रुपया कमाए के दिया एको बार? सब मैं बड़को बेटवा करे रहन। हम कुछ नहीं, का हम एक घर के बेटवा नहीं का? नहीं ना यार। नहीं, हमार हिस्सा बांट द्या बस, हम अलग खाना बनउबे हम। का रे मेहर गुलामवा, तै दारू ओरू पी के आए है का? हाँ? बड़का बेटवा हमार एकदम राम जैसे सारा कमाई लगाए देता है, आ तोहका सारे बंटवारा लाग है? हाँ? हम कुछ नहीं जानित बाबू, अब हम अलग रहबे। जहाँ देखा हुआँ दंगा फसाद कई चला आवत हिन। ई सार हमका बीमार कई के छोड़े, हमरे हार्ट अटैक होइ जाए। हम कुछ नहीं जानित बाबू, अब हमार मेहरारू अलग रहे, अब केहू काम वाम ना करे। सारे ज्यादा जिन उकरा जात है, सारे हम हियाँ से निकल जाए, सारे यहीं में फट्टे कोलिया चला जा तू। ना वही, पहले हमार बंटवारा कइ द्या तो जा। सारे एकदम मारे यहाँ जिंदगी हमार जौन है चौपट कइ डाले यहाँ एकदम। बूढ़ा, हम तो जात ही, नहीं तो हमरे हार्ट अटैक होइ जाए इन्हन के। कहाँ तू जाता? तोहिन तो ले आया पढ़ी लिखी मेहरारू, लझेला तोहिन अब। मारे यहाँ एकदम जिंदगी चौपट कइ देने वाला है। चला अगवा, हम पिछवा होते हैं तोरे हम। चला। का रे? अम्मा, खनवा बाद में खा तू, चल तू हमार बंटवारा कर दे तू तो सही रहत। कौन बंटवारा रे माटी गाड़े तो? घरे के, जमीन के, बर्तन बर्तन, सोना चांदी जितना बा सब हमार बंटवारा कर दे। ए, उठ, उठ। काहे के बंटवारा, हाँ? सुन, ये घरे में बड़ा के है? आप बड़ा हैं। हम बड़ा ही ना? हाँ। तो बंटवारा ते करवा सकत है? हाँ? एक तो ही लुगाई घरे में का गुड़ खिलावत है? का गुड़ खिलावत है भैया? जब से आइस ना, तहिका बदल देहेस। अम्मा बाबू कितना बात करती है, हाँ? जब देखो घर बंटवा दे, घर बंटवा दे, तहिका अच्छा बताओ, घर बांटा जाए? हाँ, बांटा जाए, हमारा हिस्सा दे दिए बस, और का? हम एक में ना रहब, हम अलग रहब। घर बंटवा। मारा जी। तू हमको काहे मारता है बाप, भैया? हमारे सामने हमारे बेइज्जती करावता है। तो का सारे पाले पोसे, हाँ? हाँ। दुनिया सराद तू करा था, का करा तू आजकल? अय्याशी करा, दारू पिया, कोर्ट कचहरी तोरे कारण हम घूमे। आज तू हमका आँख फाड़ फाड़ दिखाता। हम कुछ नहीं फाड़ दिखाता तू। चल, हम मारा जी। अरे, एका दहिजरक ना हम कुछ नहीं चाहिए भैया, हमका बंटवारा चाहिए बस, हमारा हिस्सा दे दे बस, हम एक में ना रहब। भगवान, एका समझाओ, समझाओ एका। तोका देवर जी बंटवारा चाहिए ना? हाँ। हम तोका खेत, कमरा सब कुछ देते हैं, लेकिन एका जान लिया देवर जी, परिवार से अलग होता है, पूरी जिंदगी पछताव्या। जितना ये परिवार में हंसी खुशी मिलती है ना, कबो तोका अकेल सुकून खुशी ना मिले। अब तोका यह याद आए आज के दिन कि एक समय रहन कि बना बनावा खाना, मान सम्मान, इज्जत, पैसा, रुपया, कपड़ा लत्ता सब हमरे भैया भाभी पूरा करत रहे। जब खुद का मेहनत करबे ना, खून पसीना तहाँ एक होए ना, तब तोका समझ में आए। हाँ, परिवार से अलग से का होत एक मिनट शांत रह। ए अम्मा, ई ना बिगड़ चुका है, समझत है ना? ये कंट्रोल के बाहर जा चुका है। हाँ। सुन अम्मा, सुन, अब जौन है धन दौलत, खेती बाड़ी, एक आधा बांट दे अम्मा। अब एकरे साथ हम रहा नहीं चाहित। यह हमका आँख फाड़ फाड़ के देखत है, हाँ? देखत या? हमारे को बात मानता है? नहीं। एका माटी गड़े का। हैं? अम्मा, हमका काहे मार दिया तू? जा, जा। अम्मा। तोका ना मारा है। खुशी खुशी तू बांट जा। चल। बाबू कहाँ? बाबू बोल देता ही। तैका जौन चाहे ना, ले ले आधा। खुशी रह तू। देखा तो आबो नाचता है। सारे, लुगाई के ना समझावे के कारण हमका सब दिखावत हा तू। छोटका, ये अच्छा ना करती है तू। लड़वाए के बे, तू तो 4 दिन से आई है। मान लिया तू शहर में रहत हो, वहू समझत है, तू पढ़े लिखे या, हमहू पढ़े लिखे, लेकिन हम अपने नियम कायदा पे है, तू अपन नियम कायदा छोटका भूलत या। जे ये देहात का, ये परिवार का जे झेल रहेस, उ जान लिया पूरी जिंदगी झेल रहेस। तू ये परिवार से अलग होती है ना छोटका, बहुत गलत करती है। एक समय है तू पछताबू। सुना, घर कई जिन करा बंटवारा, भाई धूरी धूरी पाई। घर कई जिन करा बंटवारा, धूरी धूरी पाई पाई। घर कई होई के रही बंटवारा, धूरी धूरी पाई पाई। घर कई होई के रही बंटवारा, धूरी धूरी पाई पाई। तावा चिमटा बटुई भगोना और कराही, हमरे ओरिया रहिहैं माई, तोरे ओरिया रहिहैं बाऊ। घर कई होई के रही बंटवारा, धूरी धूरी पाई पाई। तावा चिमटा बटुई भगोना और कराही, केकरे ओरिया रहिहैं माई, केकरे ओरिया रहिहैं बाऊ। हमरे ओरिया रहिहैं माई, तोहरे ओरिया रहिहैं बाऊ। हमरे ओरिया रहिहैं माई, तोहरे ओरिया रहिहैं बाऊ। हमका लागत बाटे भैया, होई गया तू बालिग, माई बाबू के जिंदगी के होई गया तू मालिक। हमका लागत बाटे भैया, होई गया तू मालिक, माई बाबू के जिंदगी के होई गया तू बालिक। जनम जनम कई नाता तोड़ब्या, तोड़ब्या संग सहारा, नहिया बाँट देहा तू कैसे करा पढ़ाई भाई जी। घर कई जिन करा बंटवारा, धूरी धूरी पाई पाई। कुछ यही समझे, कुछ यही समझे, कुछ हम समझी, बात एकदम बन जाई। कुछ यही समझे, कुछ हम समझी, बात एकदम बन जाई। हमरे हिस्सा हड़पई, हमही से करई लड़ाई भाई जी। घर कई जिन करा बंटवारा, भैया, हमको माफ कर दे भैया। पाई पाई। बस मेरे भाई, बस। हम अपने मेहरारू के चलते ओकरे कहे में आ गए भैया, हमका माफ कर दे भैया। रोवा जिन देवर जी, रोवा जिन, रोवा जिन। रोवा जिन, गलती सबसे हो देवर जी, तो वैसे हो तो कह दे। भाभी, ना। अब गलती है। अरे नहीं, भाभी। उठा, उठा देवर जी, देखा, सबके बंटवारा होत, लेकिन भैया जौन खुशी है परिवार के साथे रहत ना, अकेल में कबो ना रहत। भाभी सही कहा थी। जाना भैया, ऐसा नाय करा जाता है, लेकिन आप ओहू पर राजी रहत, हम सब ओहो करे के तैयार रहे। लेकिन समझदारी से काम ले देवर जी, तू तो पढ़े लिखे यहाँ, आपके वाइफ पढ़े लिखे यहाँ। हम अपने मेहरारू के कहे में आ गए भाभी। अपने वाइफ से पूछ लिया। ठीक है छोटे, इंसान से गलती होते, समझा था ना? देवर जी, हम बंटवारा करे के राजी, अपने औरत से पूछ लिया। नहीं, हमका बंटवारा ना चाहिए भाभी अब। बस, हमरे छोटे से गलती हो गई, हमार छोटको गलती मान ले, बस हमका बहुत अच्छा लागत है। भैया, यही के कहे में हम आए गए हैं भैया। ये बहुत हरामी है। नहीं। एका अब घरे में हम ना रखब भैया। नहीं छोटे, नहीं। एका हम भगा देबे। नहीं, हरामी नहीं ना, समझता है ना? तो का भैया, रह दिया। तो का भैया? समझाओ, समझाओ उनको। अब तुका बंटवारा चाहिए? हाँ? अरे, बंटवारा चाहिए? अरे भैया, मारा नहीं, गदेला ही। अब तू हमरे घर में ना रहबू, अब इनका हम निकाल दे। नहीं छोटे, नहीं। गदेला ही भैया, ना जनते देहात के का कानून कायदा और गदेला ही समझ जाइए तो का बा, रह दे, चलो तो का बा। तू समझा दे। समझत है ना, तो वो समझ जाइए। हाँ। गदेला ही, ठीक है? सब समझ जाइए भाई। ठीक है भाई। बाहर के माहौल में पड़ी है वो गदेला, जानता है कि नहीं? देखा, हमार भाभी कैसे है? कुछ बोले जिन, जान लिया। चलो भैया लोग, देख लिया, ऐसन भैया लोग आप सबके साथे न हुए। केतनो पढ़ाई लिखाई माताएं बहनें, लेकिन आपन नियम, आपन कायदा कभो न भूलिहें। हमारे आप सबसे हाथ जोड़ के निवेदन है, कितना भी पढ़ लेना, कभी अपना नियम कायदा ना भूलना कि क्या कैसे करना है। परिवार जितना अच्छा होता है ना, उतना अकेलापन नहीं अच्छा होता। हमेशा अपने नियम कायदा के अनुसार ही चलना चाहिए। मैं भी आपसे हाथ जोड़ के निवेदन करती हूँ कि हमेशा अपने परिवार के साथ ही रहना। अगर भाई हैं तो बंटवारा तो होगा ही, लेकिन कोशिश करिए कि जितना परिवार के साथ खुशी मिलती है ना भाई लोगों, उतना अकेले में खुशी नहीं मिलती कभी। जो परिवार के साथ मैनेज हो जाएगा ना, वो कभी अकेले में मैनेज नहीं होगा। हम परिवार के साथ है ना, कोई आँख उठा के नहीं देख सकता। अगर हमारी आपस में फूटन हो जाती है ना, तो लोग बाहर के मजाक उड़ाते हैं, धज्जियाँ अपने परिवार के उड़ाते हैं, अपने घर के उड़ाते हैं, फूटन लगाते हैं, भिड़ाते हैं, मारपीट करवाते हैं, रिश्ते में दरार डालते हैं, रिश्ता तोड़ते हैं। तो मेरे भाइयों लोगों, मेरी माताएं बहनों, ऐसा मत करो। अगर आप सब कर भी रही हैं, अपने देवरान, जेठान या ननद या सासू के या किसी के भी साथ कर रही हैं, प्लीज़ मेरा या परिवार के साथ या गांव के साथ वो मत करिए। किसी को बोली मत मार लिए, किसी को ठोली मत मार लिए, किसी को गलत मत साबित करिए। अपने परिवार, अपने फैमिली के साथ रहिए, अच्छा जीवन व्यतीत करिए। मेरा आप सबसे ये निवेदन है। मिलते हैं अगले वीडियो के साथ। बाय, नमस्कार। खूब लाइक करना, खूब सब्सक्राइब करना। धन्यवाद।